देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि
देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि
देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जेहि